नमस्कार, यह सप्ताह के अवधी बानी बुलेटिन में आप सभी के स्वागत है। हम हैं अंशिका उपाध्याय, आप सब देखत हैं अवधी बानी। प्रस्तुत है प्रादेशिक मुख्य समाचार। डंपर, बाइक और टेम्पो का मारिस ठोकर, दुर्घटना में माँ बेटा समेत तीन के भवा मौत और 10 गंभीर रूप से घायल। प्लास्टिक के प्रयोग करे पर युवक लोगे निकालें जागरूकता रैली। बाल विवाह रोके के खातिर एसएसबी के जवान लगाइन कैंप। आशा कार्यकर्ता का प्रोत्साहन राशि ना मिले पा आशा कार्यकर्ता भइन नाराज और जमके किहिन प्रदर्शन। सेल्फी लेवे के दौरान युवक के कुआं में गिर के भवा मौत। देवरिया में दुई भाई के गला रेत के हत्या, सौतेली माँ और बेटा समेत तीन गिरफ्तार। अब समाचार विस्तार से। हरपालपुर कटरा बिल्हौर हाईवे पर एक डंपर, एक टेम्पो और बाइक का मारिस ठोकर। दुर्घटना में माँ बेटा समेत तीन के भवा मौत और 10 घायल है के 10 में से पाँच के हालात बहुते गंभीर है। पाँचों का जिला अस्पताल से रेफर कर दिन गवा है। बेलीकला गांव में यहाँ युवक लोगे प्लास्टिक के उपयोग करे के खातिर जागरूकता रैली निकालेन, लोगन का समझाइन, कहिन कि प्लास्टिक के उपयोग ना करो, ऐसे पर्यावरण का नुकसान पहुँचत है। लोगन का समझाइन और जागरूकता रैली निकालेन। मिशन शक्ति के तहत भारत और नेपाल सीमा के अंतिम गांव में एसएसबी के जवान कैंप लगाए के लोगन का समझाइन, कहिन कि बाल विवाह ना करो। बाल विवाह रोके के खातिर एसएसबी के जवान कैंप लगाए के लोगन का समझाइन। प्रोत्साहन राशि ना मिले पर आशा कार्यकर्ता लोगे भइन नाराज, कहिन कि जब तक प्रोत्साहन राशि ना मिली तब तक ऐसे ही प्रदर्शन होई और आशा लोग आपन कार्य स्थगित किए ही। प्रोत्साहन राशि ना मिले पा आंदोलन के राह पकड़ लेहिन ही और जगह जगह आशा लोगे प्रदर्शन करत हिन, काहे जब तक प्रोत्साहन राशि ना मिली तब तक आशा लोगे आपन कार्य स्थगित रही। मनसकवा गांव में बराती आए युवक कुआं पर बैठ के सेल्फी लेत रहा कि अचानक कुआं में गिर गवा और वही के दौरान युवक के मौत हो गवा। देवरिया में दुई भाई के गला रेत के हत्या हो गवा। सौतेली माँ, बेटा और भाभी मिल के दोनों भाई के गला रेत के हत्या कर देहिन। संपत्ति के विवाद रहा, जैसे माँ, बेटा और भाभी मिलके योजना बनाए के दोनों भाई के हत्या कर दीन। मौके पर पुलिस टीम पहुँच के तीनों लोगन का गिरफ्तार कर लीन। यही के साथ में साप्ताहिक अवधी बुलेटिन समाप्त होत है। मंगल कामना के साथ है, जय श्री राम।